नौ ननदी के भैया ननदिया हम ना बोलउबै हो। सुनौ ननदी के भैया ननदिया हम ना बोलउबै हो। तुमही तो राजा मोरे जायो बजरिया, तुमही तो राजा मोरे जायो बजरिया, तुमही तो राजा मोरे जायो बजरिया, तुमही सोंठी गुर लइहो ननदिया, हम ना बोलउबै रे। तुमही सोंठी गुर लइहो ननदिया, हम ना बोलउबै रे। पतोहिया रे, ले तनी चना क साग लायन है, बनाइ लिहिस। अरे सासू अम्मा, ई तो सब फुलाइ गवा है, अब चना क साग कहाँ बनावे लाग का रहिगा? हाँ, उ तो हमहू जानिस फुलाइ गवा है। अरे थोड़ा थोड़ा चुनि बिनि के लइ आयन, अब तो फुलाइन गवा, बस यहाँ आखिरी है, खाइ लीन जा, नहीं तो फिर चना क साग आखिर न देखे के मिली, फिर अगले साल मिली। चलो सासू अम्मा, लइ आई तो, नहीं तो अब चना क साग नहीं नीक लागत, अब सीजन चला गा। हाँ, अब सीजन चला गा, बनाइ लिहिसु। धरि आन सासू अम्मा रसोइया मइहाँ, अब झाड़ू बहारू कइ लेई, बासन चौका कइ लेई, तो फिर बनाई। चाह बनाए कि नहीं? बस बनावे जाई सासू अम्मा, बस यहाँ तनी काम धंधा कइ के चूल्हा बारी फिरी। मरजाल के हमरी सासू अम्मा, भला हमरी कइती नहीं पाइन चाह, त भला छोटकी मंझली कइती पी लिहैं। का कहे, हम सब सुनित है। अरे मोरी मैया रे मैया, ई अबे गई नहीं, नहीं खड़ी सुनती रही का? हम जानी चली गई। काहे का छोटकी मंझली कइती पी लई, जब ससुरी पूछती नहीं कबो कौनो चीज का, आय? जबरदस्ती वही के घरे जाई घुस घुस चाह पिए। अरे सासू अम्मा, गलती से मिस्टेक होइ गए, मुँह से निखरि आवा है। हम ई नहीं कहित कि माने हुआँ जाओ चाह पिया बैठो, लेकिन जौन है कि अब तोहरी तीन पतोह तो तोहार हक है भाई, उनके खिया खाए पिए के, नहीं तो यह कहिहैं कि देखो हमरे खिया अउती नहीं सासू अम्मा। हम मिनहा नहीं करित कि मतलब न जाओ, जौन है कि, लेकिन फिर भी कहे वाली बात न रहा करे। अरे तुमका तो चाही तीनी घरन में जहाँ मिले जहाँ खाओ पियो। देख ले पतोहिया, ऐसा है कि अगर तोहिका ना पानी खाना का पूछे के बा, तोहू बताई दे। अरे सासू अम्मा, कैसी बात करते हो? मने ई कहे का मतलब नहीं रहा। कहू कहू से टोला मोहल्ला वालिन से सुनेन है कि जौन है कि बूढ़ा वही कइती रहती है, ई दोनों पतोहियन का किंचे मोहाती नहीं है। यही खातिर हम कहा तुमसे कह दे कि उन्हन के घरे बैठ पहुड़ी लीन करो, खाना खाए पी लीन करो, रहा करो। बाकी हमार ई मकसद नहीं ना, हमरे लगे पूरी जिंदगी रहा, हमका कौनो दिक्कत दुख तकलीफ नहीं, हमका तो बढ़िया ही है। हाँ कि हमरे लगे भला बुजुर्ग, हमें आशीर्वाद है सास का हमरे लगे। नाही, नाही, तोहिका दिक्कत हुआ तो बताई दिए। अरे हम चूल्हा धई लई, हम तीनी पतोहन के माथे ना रहबे, काहे कि हम कहू के माथे रहे? भगवान हमरे हाथ पैर बनाए हैं अब्बई। अरे नाही सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं ना। बनावे खवावे में करास हुआ तो बताई दी, अब्बई हमका कौनो दिक्कत नहीं ना। हाथ पैर भगवान बनाए, खेती पाती हमरे नाम है अब्बई। हाँ, नहीं तब जहिन का दियाबे गल्ला, जही मनई बैठा खवाई दई। ए सासू अम्मा, गलती से मुँह से निखरि गा, अब ना कहबै। सुने ना है, वे दिन जगद्यावन के महतारी, जगद्यावन के दुलहिन होरी, ई भी बतलाती रही, छोटका मंझिला कहिन होइहैं कि जौन है हमरी कइती सासू अम्मा नहीं अउती कही, तो वहाँ हम कहि दीन तुमसे, बाकी हमका कौनो गलत ना समझे सासू अम्मा। लाए के चाह बनाए के दिया आए, हम साग धरि के आइत भीतरे। सासू अम्मा गलती मान लिहिन, लेकिन हम जौन टोला मोहल्ला वाली बतलाती रहे, वहाँ कहि दीना, काहे का न रहि जाए कि मने बड़की जिज्जी ने अपनी कइती रखती हवे, जौन है सोचे मनई कि जौन है मिनहा करती होइहैं जाए का अपनी सास का, हम नहीं मिनहा करी थे, लेकिन अब जावे नहीं चाहती हैं, तो काव करी हम? लउतू कि नहीं खाना लउतू है कि हम जाई ड्यूटी पा? लाए तो रहन पिंकी के पापा, तुमहू मारी आफती में आफती करे लागा बहिन, कौन टेम भई? 9 तो बजा बहिन, इतनी जल्दी ड्यूटी के कहाँ ब्यार होए लागी? तुमका कहाँ जानी पड़ी, तिनका ब्यार होई जाती है, रस्ता में ट्रैफिक सेफिक मिलत है, ब्यार होई जाती तो, आई? अच्छा लिया नाश्ता कइ लिया। ई का आया बनाए के धरे हैं? पोहा है बनायन है। आज का करी, खाना में ब्यार होए लागी, हम कहा पोहा जल्दी से बनाए दई। वहाँ पोहा ई सब हमका नहीं नीक लागत ही, समझ गई? खाना बनावा कर सबेरे सबेरे, तिनी का पेट भर जाए तो हम चले जाई खाए के ड्यूटी पर। अब बता, हम पोहा खाए के ड्यूटी पर जाई? आय, सबेरे जल्दी नहीं उठी सकती? अरे तो एक दिन पोहा ही खा के चले जाइए तो का होई जाई? आय, मनई रोजे खाए के जाते नाश्ता पानी करी के, रोज तो खाना बनाई, तो आज ब्यार होई गई तो मार चिल्ला चिक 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 लगाए हैं। हमरे घर के घरैयन के मनसवन के यहाँ हमारी आदत नहीं नीक लागत, कहीं अपने मन पसंद का कुछ बनाई ना पाओ। अरे हमारा खाए के मन रहा पोहा तो हम कहा ला नाश्ता में यहाँ बनाई लई। हाँ तो यस कहू ना कि हमारा खाए का मन रहा तउन बनावा, बहाना काहे लगावत ही कि हमका उठे में ब्यार होई गई? चलो ठीक, अच्छा तनख्वाह मिली कि नहीं मिली है? अरे नंद के हुआँ जाए कहे ससुरे जौन है नंद के, नंद का शादी है, आई तो तैयारी वारी कुछ कर लेई हमहू। बड़की जिज्जी होरी शॉपिंग वॉपिंग कर लिहिन होइहैं। हले 10,000 रुपया है, तनिक सोच समझ के खर्चा करे। और शॉपिंग वॉपिंग करे कम जरूरत है, साड़ी फाड़ी तो तोहरे पास नौमन भारी हवई, आई तमाम महंगी महंगी। हाँ, आजकल एक साड़ी में काम नहीं चलते। नंद के ससुरे जाए रहे न है, नंद के ससुरे जाए रहे, तनिक ठीक ढंग से जाबे, धारी उठाई साड़ी बार बार थोरे सबे कऊ दियाखत है, हम वही थोरे हम पहिर लियाबे। जाओ, अच्छा, ज्यादा ना खर्चा करे, यही मइहाँ घर का खर्चा चलावे का है, ठीक है? दूसरी बात ये है कि अबे बहिनी का घरे जाबे तो हुआँ तो आखिर कुछ लिए दिए का परी, हैं? जाओ, अपन थोड़ा बहुत जौन लावे के होई, साड़ी वाड़ी एक आधी ले आ जा, बाकी जौन है कि सोच समझ के खर्चा करियो। अरे तुम टेंशन ना लिया, हरदई महीना का खर्चा हमहीं चलाइत है। चला, पैसा मिल गए फटाफट ऑनलाइन ऑर्डर करबे तो बड़ा ब्यार माई, फटाफट जाई के शॉपिंग करी आई जाए। बड़की जिज्जी हुन से पूछी भला ले आई कि नहीं ले आई छोटकी होरी साड़ी फाड़ी। अबकी सबसे ज्यादा हाही फाही बन के जाबे। देखी तो जाए भला माहौल लई जाए बड़का का, छोटका का। सासू अम्मा, साग कैसा बना, नीक बना? हाँ, नीक तो बना है, बस आखिरी बेर खाए लई तब फुलाए गवा, अब नहीं नीक लागत है। वही तो सासू अम्मा, हम खुदे कहित रहन कि अब चना का साग नहीं नीक लागत, सीजन चला गवा है। बड़की जिज्जी, आ मंझला, बैठा लियो, चना का साग बनावा, भात बनावा, हथपोई रोटी खाए लियो। ए बड़कई जिज्जी, हम बैठे नहीं आवा है। तब का, कौन काम से आयु? ए बड़की जिज्जी, नंद के ससुरे जाए का है, त शादी मइहाँ, बियाहे मइहाँ त शॉपिंग वॉपिंग करे, साड़ी वाड़ी लिहे कि नहीं लिहे? ए बच्ची, कौन जरूरत साड़ी फाड़ी लिए कइहाँ? हाँ, जौनी हरदई लई थे त्योहारन मइहाँ धरी उठाई सब पहिर लीन जाई। कौन वहाँ महीन का थोरे कऊ देखी? जा बड़की जिज्जी, तुमहू जौन कहा तुम। अरे हम पंचे नैहरे वाले आहिन, आय? आजकल तो दुनिया भर के रसम होवत है, हल्दी रसम, मेहंदी रसम, आय? चकिया कड़िया तेल मेहनन से पहुँच जेवा जाई, त बियाहे का रसम, त हर जौन प्रकार का अलग अलग साड़ी, अलग अलग लहंगा सबका खरीदत है। चार जोड़ी तो रहाइन का चाहिए, कम से कम हल्दी रसम का पीला पीला पियर पियर अलग रहे के चाहिए, मेहंदी रसम का मेहंदी कलर का रहे के चाहिए, अब बियाहे कइहाँ एक सेट रहे के चाहिए साड़ी, बारात खातिन। और जौन है वही के बाद जब दुलहिन विदा होइ जात फिर जौन है रिसेप्शन होत वही की खातिन चार जोड़ी त मनई ऐसे खरीदा थी। आ तुम वहाँ धरी उठाई में काम चला लिया, हाँ? अरे चली तो शॉपिंग करी आई चले। शॉपिंग ज्यादा जरूरी है नानी होरी? कहा है कि हमरे बिटिया का नंद का बियाह है तो नहीं तो कुछ साड़ी कपड़ा लत्ता लई लियो तीनों जनी एक एक दिए खातिनी। आ जौन है कि सर सीधा पिसान का व्यवस्था कई लियो, हैं? या हमा नहीं दिया का तोहार साड़ी कपड़ा लत्ता केउ ना देखी नैहरे वालेन का। हाँ सासू अम्मा सही कहा, तो हम तो सीधा पिसान भाई चाउर और बनाए के धई लीना है, साड़ी कपड़ा लत्ता बसी जौन होइहैं धरे उठाए वही पहिन लिया भाई। अब भाई नंद खिया जाए रहन तो नंद के जौन नंद का बियाह हवे, उन्हन का एक साड़ी लई लई अच्छी से अच्छी। का हमका कऊ थोरे देखी, देनी लेनी मनई देखी हुआँ नैहरे वालेन का। ए बुढ़ंचा, नंद के लड़िकन का बियाह होत है तो सोचबो करी, चलो चाहे जौन लई दई दियो। अब नंद की नंद का बियाह हवे तो वही की खातिन हम पंचे काव लई दई। अरे हाँ, सीधा पिसान के बात है तो जौन टिकान में जाई अपन अलग अलग घर से तीन जन के दियाबे करब। तो नंद का बियाह है तो वही में का जरूरत है चारी जोड़ी कपड़ा खरीदे के, जौन धरे उठाए नानी नहीं पहिनी ओढ़ी सकतू? कौन तोहरे खास आए? अरे तोहरे नंद के लड़िकन का बियाह होत है तो नीक नीक पहिरतू ओढ़तू। घर फूक तमाशा देखे चली चार चार जोड़ी कपड़ा खरीद के। नौमन साड़ी कपड़ा लत्ता भरे गांजे होइहैं, खरीदब जरूरी है। हे मंझली, सही तो कहती सासू अम्मा, कौन जरूरत खरीदे कइहाँ, जौन धरे उठाए पहिरी ओढ़ी लीन जाई। अपने नंद की नंद का बियाह हवे, कौन हुआँ उनके लड़िकन बच्चन का नंद का हवे, काव करे कइहाँ? तुमहू बड़की जिज्जी बूढ़ा का बोल बोलतू है, का करे कइहाँ, हम तो खरीदब, सबसे अलग हमका नजर आवे। यहाँ मनई कहीं नैहरे वाले आए हैं, इनके कंजूस हैं, का पहिरे ओढ़े नहीं जानत ही। जौन लेनी देनी का जरूरी, वह ना खरीदी है कि ला, जौन है कि एक आध साड़ी कपड़ा लत्ता खरीद लई और कुछ चिन्ह निशानी दई दई, पहिरे ओढ़े ज्यादा देखात इनका नानी का। कहू के शादी बियाह होई, चाहे टोला मोहल्ला में होई, चाहे नाते का नात का होई, यही कटी मारी जाती। सबसे ज्यादा पहिरे ओढ़े के नहीं इनका टेंशन रहत है। का करे के सासू अम्मा, अब उनके शौक का पहिरे ओढ़े, अपने सगे घर का बात अलग रहत है। अब नंद की नंद का बियाह में काव पहिरे ओढ़े ज्यादा है, जौन है वहाँ पहिरी ओढ़ी लियावे साड़ी अच्छी से अच्छी, हमरे लगे खुदे धरी 4-4, 5-5 हजार वाली। समझदारी तो यही में है कि जौन है जौन धरी उठाई है उनका रीयूज करा जाए, बार बार थोड़े पैसा बहाव पानी के तरह। अरे तोहरी तरह समझदारी में सबका हुए तब ना, घर फूंक तमाशा देखे वाली है ये नानी होरी। अम्मा, हम खिचड़ी ना खाब, हमका खिचड़ी नहीं नीक लागत है। तो का रोज तोहरी खातिन पूरी उल्टी? जौन बना चुप्पे चाप खा ले, नहीं बताउबा भाई, जौन गंगा मैया बहाए रहे हो। ज्यादा हमका नौटंकी नहीं नीक लागत ही। एक तोहरे बाप नौटंकी ड्रामा करा करत खाई का पीछे, एक तुम दून्हा बाप पूत वही तना के हो। मर जाओ कि कहू रूख सूख बनाई लई, रोज इनका सब्जी चाही, रोज इनका दाल चाही। मर जाओ कि खिचड़ी सिचड़ी बनाई लई तो माठा से खाई लिए। अरे माठा खिचड़ी खाए नहीं सकत है। अब रोआ ना, गंगा मैया ना बहाओ, नहीं है बहिन, हम पिटबो करब अच्छे से। छोटकी के लगे माहौल लई, देखी भला ई शॉपिंग वॉपिंग करिस कि नहीं। अरे छोटकी, आ बैठा हुआ मंझिला, लिया खिचड़ी बनाए न खाए लिया। नाही बच्ची, खाबे ना बहिन, पोहा खाए के आए ना। सुनावे बिना मरी जाती हैं, पोहा खाए के आई तो हियाँ सुनावे आई हैं। वो का है ना छोटकी, दियार होती रही है के पिंकीवा के बाप का ड्यूटी पर, तो पोहा जल्दी बन जाता, हम कहा लाओ जल्दी पोहा बनाई लेई, अपन खवाए देई। यही खातिर आज पोहा ही बनाई लीन, हमरो खाए का मन रहा है। हाँ भाई, तुम हाही फाही लोग हो, पोहा खात, हम तो खिचड़ी नहीं खाई थे। अच्छा, ऊ सब छोड़ छोटकी, ई पूछे आन ना कि शॉपिंग वॉपिंग कर ली है? अरे नंद खिया बियाह में जाए का है, साड़ी वाड़ी खरीदे? कौन जरूरत साड़ी कपड़ा लत्ता खरीदे? गांजे तो हैं हमरे नैहरे वाले तमाम दियावा तो करत ही, वही पहिर पहिर जाब। का हमरे पास साड़िन के कमी है? 7-7, 8-8 हजार वाली साड़ी हमरे लगे बनारसी भरी पड़ी, कौन जरूरत खरीदे का? बिना मतलब का पैसा फूंके का। तो मने शॉपिंग ना करी है तू? नाहीं बच्ची, हम शॉपिंग फॉपिंग ना करब। बच्ची, हम तो कही तरह उनके खिया स्टैंडर्ड शादी है बकी, नंद का बियाह, नंद अकेले उनके हल्दी रसम होई रही, मेहंदी रसम होई रही, रिसेप्शन होई रहा, बारात आई, चार जोड़ी तो कपड़ा चाहबे करी है कम से कम। और लहंगा वहंगा खरीद लीन जाते बारात में सबका पहिरी, अपन नंदा तो पहिरी रही लहंगा बारात में। हमसे फोन करके बताइन ना कि जौन मंझली भौजी हम तो लहंगा खरीदा है। अरे तो वही पहिरे वाले उनकी नंद का, सगी नंद का बियाह है, पहिरे वाले लहंगा पहिरे चाहे लुगरी पहिरे, हमका पंचन का कौन हुआ काहे काटी मरी जाई बिना मतलब का यहाँ, बिना फालतू का। हम नैहरे वाले आइन, हम काहे का लहंगा पहंगा खरीदी, बिना मतलब का पैसा बर्बाद करी। चला बच्ची, तुम पंचे ना खरीदी है तो ना खरीदा, हम तो पहिरब ओढ़ब। हैं, नहीं तो वहाँ सबका लहंगा पहंगा पहिरी अपन नंद होरी, हम ऐसन जाई। तो तुमका कहू पकड़े नहीं बहिनी, तुमका खरीदे पहिरे वाले तो खरीदो पहिरो। अरे पैसा वहाँ कौनो पेड़ मा थोड़े फरा थी, लहंगा 3-4 हजार, 5 हजार का लहंगा मिली, बिना मतलब का पैसा फूके कौन जरूरत है? एक दई पहिना सा धारा रहा था। तो एक दई बियाह हुआ था मनइन के, बार बार थोड़े हुआ था, हम तो सब शौक पूरा करब। हैं, नहीं तो हमरे नैहरे में अब बियाह ना परी 5-6 साल, हमारे लड़िका तो अब नानी नानी केहू के तो बियाह में शौक पूरा करी। तो का करे के नंद की नंद का बियाह है, तो का वहाँ पहिरे वाले के ना चाही? जाओ, जाओ, मंझिला घर फूक तमाशा देखे तोहरे न शौक रहा था। हमका तो अपने बजट के हिसाब से काम करे का। लहंगा पहिरी है, जैसे लागत मने अपने न घर में बियाह परा है। अरे नंद का नंद का बियाह है तो उनका पहिरे वाले दिया, नंद का, उनकी सगी नंद का बियाह है। हैं? का हुआ दूसरे के दिया खाता, उनका कमाई धमाई नंदवई का सरकारी नौकरी है। हैं? कौन जरूरत है वहाँ पहिरे वाले का, यहाँ लहंगा पहिर के जाई हैं? इतनी बढ़िया बढ़िया साड़ी इनके लगे नहीं पहिरी ओढ़ी सकती। कब शॉपिंग करे चाहे न करे, हम तो खरीद लायन। हैं, नहीं तो पहिरे वाले ने काहे कंजूसी करे। दुई जोड़ी लहंगा, दुई जोड़ी साड़ी। देखी सुनरवा से पूछी भला कि जौन है नए पायल का कहियान है बनाए दिए तो उधारी कर दिया बे, का करे कहिया। ए एक ठैया अंगूठी। Hello, hello. Hello, हाँ बहन जी। सोनार बोल रहे हो? हाँ, हाँ, हम सोनारे बोल रहे हैं। तुमसे कहा रहे सोनार भैया, जौन डिजाइन बताए के अन्ना पायल के, वह बनायो, ठीक है? पैसन के टेंशन ना ले, हाँ, उधारी व्यवहारी अब लिख लियो खाता में, फिर बार बार धीरे धीरे बाद का अदा कर दीन जाई। पक्का ना अदा कर दिया हो? देख लियो, ऐसा कहा जैसे विश्वास है नहीं ना। मने हमरे घर परिवार का मनई तुम्हारे दुकान पावत, तुमका विश्वास है नहीं ना? अरे बहन जी, विश्वास तो है, लेकिन तुम्हारे आदमी आए नहीं रहे साथी तो। तब का करे के, जैसे आदमी जैसे औरत, टेंशन न लिया, जैसन तनख्वाह मिली अगला महीना का हमरे पति का, जैसन तुहा का पैसा निपटाई दियाब। चलो ठीक है फिर बहन जी, हम बनाए दई था। ठीक है, चलो नए नए पायल होइ जइहैं। हाँ, और बढ़िया दुई जोड़े लहंगा, एक लहंगा पहिर लिया बियाहे में, एक लहंगा पहिर लिया बे जौन है कि रिसेप्शन में है। दुई जोड़ा, एक जोड़ी साड़ी पेरकइवा वाली हल्दी रसम में, हरकइवा वाली मेहंदी रसम में पहिर लिया बे। हाँ, अरे स्टैंडर्ड क्लास की आहिन, कौनो हुआ ऐसन थोड़े बन के जाए का है। तनख्वाह तो सारी चली गई है, जौन है उधारी व्यवहार होई गवा, काव करे कहिया, रोज रोज बियाह में एंजॉय थोड़े करे का मिलत है। चली कपड़ा लत्ता धरी आई चले, ब्लाउज का नाप दे फटाफट। पछोर के चाउर यही टंकी में भारी दई, अपने घर का होई जाई। अब बोरिया में यहाँ बंधवा दई दिया बे नंद खिया बियाहे में। पहले पहले बियाह पर रहा, सासू अम्मा कहिन कि बोरिया खान बंधवा तो दई दिए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। हाँ, वा छोटका, आ बैठा बाए। अरे ए बड़की जिज्जी, मझिला हमरे घरे आए रही, कहती रही चला शॉपिंग करे। हमरे घरे आए रहे बहिनी मझिला, कहती रही चलो जिज्जी चली बजारे, जौन है कि साड़ी धोती ले आई चले। तो हम कहा बच्ची, 4-4, 5-5 हजार के साड़ी कपड़ा लत्ता हमरे लगे खुदा ही धरे, काव करे के गांजे। एक दई पहिरा अत्ती महंगी महंगी साड़ी धरी रहती, आ रोज घरहू में कऊ नहीं पहिरी पावत है। तो हम कहा यही बच्ची पहिर लिया बई, काव करे पैसा बर्बाद करे का। वही तो बड़की जिज्जी हमहू कहा, 7-7, 8-8 हजार की साड़ी हमरे नैहरे वाले तमाम द्यावा ल्यावा करत है, त्योहारी में यहाँ वही मा से पहिर लिया, अब का करे घर पूर तमाशा थोड़े द्याखे का है। तो उन कहती रही कि नंद रानी का अने जौन है फोन आवा रहा है, वही तो लहंगा वहंगा सब लिहिन, वही तो पहिरी है ओढ़ी है। अरे तो उनका पहिरे वाले दिए, देखा उनकी सगी नंद का बियाह है, लहंगा पहिरे बढ़िया, अच्छी बात है। हम पंचे का करे का लई। तो वहीं तो कहती रहे हल्दी रसम है, बड़े बड़वार घर मा शादी होई रही, अकेले नंद है, हल्दी रसम है, मेहंदी रसम है, रिसेप्शन है, बारात है, अने चारी जोड़ी कपड़ा तो हम ले आब। अबहिन उनके घर से चली आए रहन, मनिहो ना बड़की जिज्जी, दुई जोड़ तो लहंगा लाई आ दुई जोड़ साड़ी। लहंगा दुई जोड़ लइके आई, दुई जोड़ साड़ी। बच्ची कतनी के शॉपिंग कर लिहिनी। अरे बड़की जीजी, अरे कम से कम 12-15 हजार रुपया उड़ाए आई। अब कहती रही मंझिला कि जौन है पायल सोनरवा के दुकान से उधारे लीन, बड़ा खर्चा कइ रही हो। आय दैया रे दैया, ये इतना खर्चा करे कौन जरूरत ही? वहाँ तो बड़की जीजी हम कहाँ अपने घर के बारात बियाह थोड़े आए। अरे अपने सगे बहिनी वहिनी के होए तो बात अलग, चल पाए नैहरे में। काव करे के इतना लंबा खर्चा करे, को खर्चा करत? 5-5 हजार के बड़कई जीजी खाली लहंगा ही लाए के धारी नहीं आए। अब का बतावे, आजकल के मेहरियन का वही हाल। पता नहीं मंझिलउ जानत कि नहीं। तो मंझिलउ न जनिए, पैसा कौड़ी त आखिर वाई दिहिन होइहैं। चलो का करे के भैया, वही पहिरावत ओढ़ावत ही, इतना महंग को पहिरी ओढ़ी एगो दिन की खातिन। चौर और पछोर के धरेव कि नहीं बहिनी? सासू अम्मा कहती रही, बंधउआ बोरिया एक तुम्हरे घर से जाई, एक हमरे घर से, एक मंझिला घर से। आखिर तीन जनी अलगे अलग हन, तो तीनों घर से एक एक बंधउआ बोरिया जाई। बड़कई जीजी, साफ बात, हमरे लगे चौर और नहीं ने तने कुटाए कि हम दियाबै नंद खिया का। हाँ, नहीं तो चौर और तो हम ना दे पउबै। जौन है कि गोहूँ वहूँ दे दियाबै। तो बच्ची सासू अम्मा से बतावत जाए कि हमरे लगे जौन है कुटाए नहीं ना। का करे उनसे बुढ़ंचा से बतउबै? हैं, नहीं तो जेके लगे जौन चूरी जो है मनई वहाँ तो दई, काहे से उनसे हम बताई? ए, उनके बिटिया बड़ी बड़वार घरन में बियाही है, तो इमे हमार पंचन के कौन गलती? जेके जौन जुरी जो है दियाबे करी, हमरे नहीं अतनी सावकासी कि हमें चौर दई जाए। हाँ नानी होरी, खाली खाए के सावकासी है, नंदन का दिए खातिर ना जुरी तोहरे लगे। पहिरे ओढ़े कह दिए, शॉपिंग करे कह दिए, तबे 10-20 हजार खर्चा कइ आई हो। हे बुढ़ंचा, हम ना खर्चा वर्चा करे जाए रहन, ना तो हम शॉपिंग करे जाए रहन। इतना पैसा कौड़ी होत तो हम ना शॉपिंग वॉपिंग करी आइत। हमरे लगे चौर और नहीं कुटाए धारे हैं, जब तिनिक बहुत अपने घर की खाती नहीं है कि हम दे दे चले नंदन कइहाँ। मनई यहाँ सीधा पिसान देखी का आवा नैहरेन से, पहिरब ओढ़ब मनई बारी में देखी। तो का करी बूढ़ा, बड़की जीजी पछोर तो रही चौर, इनके लगे चौर चले जइहैं, हम गेहूं दे दियाब। बिटिया हमार फोन करके कहिस कि बड़की भौजी, मंझली भौजी, छोटकी भौजी से कह दिए चौर लइहैं, गोहूँ वहूँ ना लाए के धरिहैं आई। वहाँ पिसावे विसावे कहूँ जुगाड़ नहीं ना। अरे शहर में यहाँ उनका कस्बा में घर हुआ, वहाँ चक्की पक्की नहीं ना। चौर लइके जइहैं तो उनके कामे आई। तो हम का करी, चक्की पक्की नहीं तो वहाँ उनके जौन जिम्मेदारी है, वहाँ उनका जौन टेंशन है, हम काहे का टेंशन लई? हमरे लगे जौन जुरी जो है वह तो दियाब। रहे दे सासू अम्मा, काव करे कइहाँ, अब जौन इनके लगे वह तो दिया है। तो का करी हम, हमार बिटिया फोन करके साफे कहिस कि अम्मा हो गोहूँ धान ना पठवायो, अब या तो चौर पठवायो या तो पिसान पठाओ, नहीं तो फिर एक काम कर छोटकी, पिसना जौन है धरिया चक्की पे यहाँ पिसाए जाए गेहूँ, तो फिर पिसना लइके वह जौन आटा लइके चली जाई। पिसना धई के हम थोरे आई थे, कहीं बुढ़ंचा तने दिन से यहाँ नहीं जनतू, कहीं आज तक हम चक्की पर गए ना है। तो को जात है चक्की पर? तुम्हरे बेटवा टेटवा जाते, अब बेटवा नहीं 3 दिन की खातिर बाहर का गए हैं, तो को धरी के आवे पिसना सिचना, हमरे बस की नहीं ना। हमरे लगे यहाँ गेहूं है, गेहूं लइके जाब, वो उनके टेंशन आए। अब देखा ये औरत अब मानत नहीं, कहा तो फिर गुस्सा ही लागत है। अब बताई था कि वही का शहर कस्बा में घर बना है, आए हुआँ चक्की फक्की नहीं ना, तो गोहूँ का करी, गोहूँ चबाई वहाँ। ई हम नहीं जानी सब कुछ, हमरे लगे जौन जुरी जो है जौन दियाब, कहा हम चलिन जाए रहन, यहाँ बहुत बड़ी बात आए। हाँ, हाँ, नानी जाए रही नंद खिया तो एहसान दिखाए रही हमका, देख लियो का कहती। अरे तीनों जनिया लगे बिलगे हो, आज तुम उनके कै मना जाइहो, कल तुम्हरे कै मना हवी। तबे तो हम जाए रहन कि हमरे एक ठाई लड़िका है, नहीं तो हम जाबे न करी थे कि लड़िका है बुआ का काम लागी जरूर बियाहे में, नहीं तो हम जाए तो भला। देख लिहा, नानी स्वार्थ खातिन जाए रही, अपने स्वार्थ खातिन, अपने बेटवा के बियाहे बुआ के काम लागी, बोलावे कहे तब जाए रही, नहीं जब्बो न करती नानी। कहूँ कतनी हमरी दूनो पतोहिया चंडाल है, लेकिन यहाँ हमारे बड़की है ठीक ठाक। चलो बूढ़ा पछर, अच्छा हमका जाए दियो, हमार बेटवा का बियाह वियाह का बात है, जौन बुआ का जरूरत पड़ी नहीं हम जब्बे न करी ता। इतने बड़ बड़वार घर का नंद फंद खिया, का करे कइहाँ? ए, ना इज्जत हुआ ना तो कुछ हुआ, पानी चाह नाश्ता तो हुआ, हमका पंचन कइहाँ झूरी लड्डू मिलत है, जौने उनके स्टैंडर्ड स्टैंडर्ड मनई रहत ही, उनका नीक नीक नाश्ता पानी मिलत है। जाई तब मंझिला से कह के आई था कि चाउर और पठवाई दियो, आ जौन है कि पछोरे छोर के धई लियो, आ गोहूँ और धान नहीं पठवाई का, नहीं हमार बेइज्जती न होई जाई। हमारी बिटिया कही कि अम्मा का पठाई सी। कही दिया जाए सासू अम्मा, सही बात है, अब दुई रोज बियाहे के होई गई, नंगचियाए का बियाह, हम तो भाई पछोर के धरे दई था। जाई था ना बा कह के आई था। हे भगवान, छोटकी तो ऐसा खर खर जवाब दिया था, कहा तने हमरे बेटवा के बियाहे में बुआ का जरूरत तब हम जाई था, नहीं हम जब्बे न करी था। अतिरिज का लीला। हाँ भौजी। का होई रहा नंदरानी? ए भौजी, कुछ नहीं, वहाँ लहंगवा खरीदा रहा है। हाँ, तो वहाँ ट्राई कर करके देखित रहन ब्लाउज। ब्लाउजवा सियान तो कि भला ब्लाउज व्लाउज होई जात फिट विट है कि नहीं ना। 5-5 हजार के भौजी दुई लहंगा खरीदा है अपनी नंद के ससुरे जाए खातिन, हुआँ हमरी नंद के नंद का बियाह है। अरे वाह, बढ़िया बहिनी, तुम तो बढ़िया बियाहे के दूसरे मइहाँ लहंगा वहंगा खरीद लिहउ, नंदोई जी खरीदवा दीन, कितने अच्छे नंदोई जी। अरे भौजी पूछो ना, हाई स्टैंडर्ड क्लास के लोग हैं ना हम ना, VVIP। अब का करी भौजी, हाँ, तोहरे नंदोई बहुत मोहात ही हमका, चाहे जितना रुपया खर्चा कर दे, कहीं मिनहा नहीं करत ही। अरे बढ़िया बहिनी, यही बीत के चाहिए मनसावा, हाँ, कि मिनहा ना करे, कौनो रोक टोक नहीं ना। तब वहाँ भौजी टराई करीत रहे ना। तो फिट आवा बच्ची ब्लाउज? हाँ भौजी, फिट आवा, एकदम फिटम फिट आवा है। वहाँ पहिर के देखी त रहन कि एक बार देख ले पहिर के कि पता चले कि हुआँ जाई त पता चले ब्लाउजवा ढीला कहूँ टाइट है। ए नंदरानी, फिर वीडियो कॉलिंग में देखाओ तई, हमहू तो देख ले, वीडियो कॉल करो। नहीं भौजी, एमा नेट पैक नहीं ना, वीडियो कॉलिंग नहीं होइ सकत है। अब बस बैलेंसवा थोड़े बचा है, बस बात करे भर का। अच्छा अच्छा, चलो कौनो बात नहीं ना, जब बियाहे मइहाँ जाए तो फोटो वोटो खींच लिहा, हाँ, हमरे व्हाट्सएप पर भेज दिहा। ठीक है भौजी, ठीक है, जरूर फोटो खींच के भेजब। यही खातिर तो भौजी इतना महंगा महंगा कपड़ा लत्ता खरीदे न, भला फोटो ना खींचब। ई देखो नानी का देखो, लहंगा पहिने खाड़ी जैसे इनहिन के बारात आवे जात है। अच्छा भौजी, रखित है, सासू अम्मा आई हैं। ए सासू अम्मा, देखा लहंगवा ठीक है, यही लहंगवा लीना है, एक और हरका वाला लीना, दुई लहंगा लीना है। 5-5 हजार का आई सासू अम्मा। 5-5 हजार का नानी लहंगा खरीदी डारिन, जैसे इनहिन का बारात आवे वाली। तब का करे के सासू अम्मा, हमारी बारात आवे चाहे परारे का बारात आवे, मनई शौक ना पूरा करे। 12,000 तो हमार बेटवा कमात महीना में तनखा, 10,000 का लहंगा खरीद डारिन नानी, बताओ भला, हैं? अरे लई वई जाए खातिन, टिकान दइजा दिए खातिन कुछ खरीदेउ कि खाली अपन लहंगा ही खरीदेउ है? आ नहीं कि चौर और पछोरी लिया, बंधुआ बोरिया चौर बांध लिया। हे बूढ़ा, चौर फौर हमरे लगे नहीं जाने। धान हमें कहाँ धान लिहे जाई, चौर और कहाँ है? जौन थोड़े बहुत कुटाए रहे वही घर में चलत ही। देख लिहा बहिनी होरी, 5-5 हजार के तो ई लहंगा पहिर के जइहैं, आ लइके जइहैं दइजा टिकान में धान। तब का करे के, पहिरे वाले के लइके जाए का अलग अलग अंतर है। हमरे लगे जौन जुरी जो है वह तो लइके जाब। आ अपना खातिर 5-5 हजार के लहंगवा खरीद लिहे, आ दिए खातिर साड़ी वाड़ी खरीदे कि नहीं खरीदे? का करे के साड़ी फाड़ी दिए खातिर? आय, हमरी नंद के नंद का बियाह है, कौने सग्गी नंद का थोड़े बियाह हवे, तौन उनका दियाब। आ ई लहंगा वहंगा पहिर के कहाँ जाए रही? कब लहंगा वहंगा खरीद लिहे रे? भले करे बेटवा, तो आइ गए, भले करे। देख नहीं लेती तोहार मेहरिया कौन कलाकारी दिखाई रही, घर फूंक तमाशा देखी रही। काव कहावा चाहत ही अम्मा, घर फूंकी तमाशा माने हम समझा नहीं ना। तोहार मेहरिया 5-5 हजार का लहंगा लाई है, साड़ी कपड़ा लत्ता लाई है, जाने 10-12 हजार का तो वह मार्केट करके आई शॉपिंग। आ कहा है कि चौर जौन बिन पछोर के बंधुआ बोरिया बांध लिया तो कहा चौर कुटाए नहीं, धान लई जाबे। कहा साड़ी कपड़ा लत्ता जौन है लइके चली जाए, कहा साड़ी बिटिया के दिए के परी तो कहा साड़ी कौन जरूरत है। बताओ, इतना महंगा महंगा लहंगा लइके आई जैसे यही का बारात आवे वाली है। एक बात बता हमका, 12,000 रुपया जौन दीना रहे, सबके तो शॉपिंग करी डारे। तब का, 12,000 का में ज्यादा हुआ थी? 5-5 हजार के दो लहंगा लायन, साड़ी लायन है, आ उधारी पायल लइके आयन है, जौन है कि तो अबे उधारी में यहाँ जौन है 6,000 रुपया सोनरवा का दिया कहीं। तुम तो हमका अच्छा भट्ठा बैठायो। तुमसे कहा रहा कि 12,000 रुपया दईत है, चलो एक आधी अपना खातिर पहिरे वाले के साड़ी खरीद लिहा, अब बाकी जौन है घर का खर्चा चलावे के काम आ जाई। का हुआ त बड़की जिज्जी, बड़े जोरन जोरन से आवाज आवत रही त हम कहा भाग के देखी भला लड़ाई होए लागी का, तबे तो हमहू भाग के आवा है। तोहिसे जब कहा रहा है कि 12,000 रुपया ले घर का खर्चा खातिर, हैं, तो सारा बताओ खर्चा कर डारे, उधारी व्यवहार कर दिए, तोइका नहीं जान परत है घर के खर्चा कसक चली, हैं, लड़कन के पढ़ाई लिखाई का फीस जाई, घर के खर्चा, साग सब्जी, लोन तेन का कहाँ से आई, हैं? हमारा इतना तनख्वाह है, इससे ज्यादा कुछ उधारी व्यवहारी कहूँ मिलत नहीं हमारे कंपनी में यहाँ। आ तो ई का करके घर फूक तमाशा करके बैठी है, अब तोहिका हम अच्छे से नेवता खवाए था, रही जाता ही। घर फूक तमाशा देखे वाली मेहरिया यही बीत की आई है, कहाँ बनाई जाती है कहूँ घर फूक तमाशा देखे वाली। ए बूढ़ा, तुम तो बोले ना। अरे आजकल मनई हल्दी रसम, मेहंदी रसम, रिसेप्शन में, यहाँ बारात में सब अलग अलग पहिरत है, ओढ़त है। बेइज्जती थोड़े करावे के हमका अपने मनसवा के। ई जब अपने घर में हुआ तब मनई इतना पहिरत ओढ़त है। देखत है सजी बाजी खाड़ी जैसे लागत इन्हन के बारात आवे वाली। घर फूक तमाशा देखी, अब लई लियो तुम प्रसाद, खाई लियो अच्छे से नेवता। अरे नहीं मंझिलऊ, मारे ना, का करत है? अब तो जौन शॉपिंग वॉपिंग करबे भई, करबे भई, का करी हम? भले कूटी जाए, कचरी जाए, VVIP बने चली रहा है बड़ी। ए पिंकीवा का बाप, ई का मुंगरी उंगरी काहे उठाए लिए? आखिर तोहरी इज्जत बनावे में लागी है ना हम। यही मारे मुंगरी उठान, आज घर फूंक तमाशा जौन देखे हो, आज हम अच्छे से प्रसाद दे दे, जौने जिंदगी में दोबारा दोबारा भी के काम ना करो। कर्जा काढ़ लिहिन, कर्जा करके बताओ पायल लाई हैं, सारी तनख्वाह उड़ाए डारिन। अरे अपने बजट के हिसाब से मनई काम करत है, जब 100 बार समझाएन तुमका कि यही बजट में यहाँ पूरा घर का खर्चा चलावे के, तब ना फूंकी डारे सब नानी। बहुत बढ़िया मिल गवा प्रसाद, VVIP बने चली रहे। ई का करे पिंकीवा के बाप, अब हम नेवता कैसे खाबे? खा नेवता, घर फूँक तमाशा द्याखै चली, हमरे बेटवा के बर्बाद करे में लागी। देख लिहा बहिनी होरी, यहू बीत के काम ना करे के चाही। घर फूँक तमाशा देखे वाली मेहरिया आजकल बहुत है। अरे अपने बजट के हिसाब से काम करे के चाही। अब खास मनई अपने मइके में अपने बहिनिन का, अपने भाइन का बियाह परे तो चलो लइ लियो तुम लहंगा सहंगा, अतने महंग महंग कपड़ा लत्ता। आई, और नंद के नंदन के बियाह में कौन जरूरत ही मनइन कहीं है इतना महंगा महंगा लिए कहाँ साड़ी कपड़ा लत्ता अपन पहिरे ओढ़ा लहंगा, जौन धरा उठावा रहे मनई पहिन सकत अपने बजट के हिसाब से। कर्जा पानी करके काढ़ी मांग के कौन जरूरत घर फूँक तमाशा देखे के। अब पाई गई प्रसाद। तो कहे के मतलब ये भी तो ना करे के चाहिए, आजकल ये भी तो घरन में बहुत होइ रहा। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी है बहिनी होरी, जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी भैया होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। बिचरियो नेवतो नहीं खाए जाए पाइन।